अरे का कहे छोटकी, हम तो अइसन कउनो बतिये नाहीं सुने अपने गाँव में। अरे नाहीं बड़की जिज्जी, हम जौन कहत है उ 100 में 100% सही बा। रे मोरे मइया रे दादा, आजकल के पतोहियन के आग लागइ जाए, अइसन अइसन पतोह मिल जाथिन कि पूछा मत। बतावला, त बियाहे जिन करे होतिन जब दूसर मरद लइके भगहिन के रहा त। चार चार गदेला पैदा कइ लेही, त भाग गई दूसरे के लइके। ससुरे से भाग गए। ए, बतावला, आजकल के दुलहिनियन के आग लागइ जाए। बहिनी, हम तो बहुत छान विचार के अपने बेटवा के बियाह करबइ। हाँ, नाहीं त। हम त बहिनी ई लव मैरिज पे भरोसा नाहीं करी बियाहे शादी में। हम त अपने बेटवा का अरेंजे मैरिज बियाह करबइ, अरेंजे मैरिज। ए बड़की जिज्जी, ऑरेंज मैरिज नाहीं, अरेंज मैरिज कहत हन ओके, अरेंज मैरिज। उहे बहिनी जौन कुछ हो कही जात है, ऑरेंजे मैरिज। कान चाहे यहाँ हाथे से पकड़ा, चाहे वहाँ हाथे से, कुल एक्कई बा। अम्मा रे, ए अम्मा। का भा रे बेटवा, अम्मा अम्मा चिल्लात है, का बात बा? बड़ा खुश नजर आवत है आज। ए अम्मा, तोहके तो पता ही बा है कि हम अच्छे कंपनी में बढ़िया नौकरी पाई गेन। बेटवा काहे नाहीं, बस अब तोहरे बियाहे खातिर लड़की देखे शुरू कर दी है। हमार बेटवा नौकरी पाई के 15-16 हजार कमाता, अब कौन दिक्कत बा? बड़की जिज्जी, कहा त अपने बहिनिया से बात चलाई। कम पढ़ी लिखी बा, लेकिन गुण सहूर से भरी बा है। हाँ, खेती बारी, गोरुआरी, बछुआरी, खाना पीना, झाड़ू पोछा, कढ़ाई, सिलाई, बुनाई, तरह बेतरह के रंग रंग के खाना पीना, सारा काम जानत है। अरे चाची, थोड़ा देर चुपाई मारे रहा, हम अपने अम्मा से बतियात हई ना। अरे हम तो खाली रिश्तवे बताए हैं भैया। ए अम्मा, हमें कुछ जरूरी बात करे के रहा तोहसे। हाँ बेटवा, तो बोल ना। ए अम्मा, जब हम कॉलेज में पढ़त रहे, त हमार उहाँ एक ठे दोस्त रही, जौन तोसे कभो कभो हम बातचीत कराई देत रहे। हाँ बेटवा, याद बा, याद बा है। तो का भा बेटवा? ए अम्मा, हम ओसे बहुत प्यार करी था, और उ लड़किया कहत रहे कि जब पढ़ लिख लिए, नौकरी चाकरी पाई जाए, त हमसे बियाह करिहे। नौकरी चाकरी पाई गए अम्मा, अपने पैर पे खड़ा होइ गए। अब वही लड़किया के साथे हमार बियाह तय कइ दे कि उनके घरे मम्मी लड़की देख के और रिश्ता पक्का कइ दे। सुन लिहू बड़की जिज्जी अपने बेटवा के बोली भाषा, अपने काने से सुन लिहू। तने तू अबे कहत रहो कि हमें लव मैरिज पे कौनो भरोसा ही नाई बा, हम अरेंज मैरिज करबे अपने बेटवा के। तू चुपाए मारे रहा चाची, हमरे अम्मा के पूरा भरोसा हो हमरे गर्लफ्रेंड पे। बेटवा, तोहार काकी तो सही कहत हईन, हमें लव मैरिज वाली लड़किन से एको परसेंट, एको परसेंट भरोसा नाई बा। करबे लव मैरिज वाली लड़की, हम अरेंज मैरिज तोहार शादी करबे, समझ गया कि नहीं? चल हमार घर का बेटवा ऐसन पतोह लियाई ताकि घर दुआर खेती बाड़ी संभारे, नात रिश्तेदार कुल। मैरिज वैरिज वाले हम कॉलेज पास न करबे लड़किन से हम। कौनो गुण सहूर नाई रहते, काम धंधा करे के ढंग नाई रहते। ए अम्मा, खाली एक बार चल के लड़किया देख ल, बहुत गुण ढंग सहूर वाली हो अम्मा। हमार दोनों मिला के जोड़ी मैच करत है अम्मा, खाली तो एक बार देख ही कैले, एक बार देख ले अम्मा। कहीं ताई देखबू उतने तोहे पसंद आ जाए है हमार अम्मा हो। बड़की जिज्जी, तू हजारन लड़की देख आवा चाहे जहाँ दुनिया में, लेकिन हमरे बहिनी इतना कौनो गुणकारी लड़की तोहे मिलबे न करे ना तू देखे के पैबू। कहा थे कि हमरे बहिनिया के साथे बियाह कराए देन कर। चाची, तू अपन मुँहा बंद के रह तू, नहीं तो जा यहाँ से अपने घरे। आई थे भैया, हमें का करे के बाटे? ऐसन बोलत हन जना हमरे बहिनिया के कौनो रिश्ते न मिली है। अम्मा, खाली अपने बेटउआ के एक बार बतिया मान ले, चल के लड़किया एक बार खाली ते देख ले कि कितना गुण ढंग सहूर वाली बा है। चला ठीक बा, ज्यादा रोवे के नौटंकी मत करा, कल चल के देख लिया जाए लड़की। चलब तो देखे, लेकिन जब हमें पसंद आए, ओकर गुण ढंग सहूर हमें ओकर कुल जमे, तबे हम करबे, ये जान लिहे तू। ठीक बा हमार अम्मा। अब बियाह करे के तो रहीन हमार ये बड़की बिटिया, ये नहीं करी तो जौन है सलवार सूट पहन खड़ी है बगले, लेकिन अब तहार बेटवा हमरे बिटिया के पसंद करत हैं, लव मैरिज शादी करे ही। हम सोचे जिही के पड़त कम से कम वही के निपटाई दे, 1-2 साल का अंतर बा दोनों बहिनी में। ऐसा छोटकी बिटिया के निपटाई दे, अगले साल बड़की बिटिया के निपटाई देबे। हाँ बिटिया, पूरा काम धंधा घरे के कर ले तू, हमरे यहाँ खेती बाड़ी निर्वही गोड़ाई कुल करे के पड़े। हमरे भैंस गोरू बाहन तो है, गोरुआरी बछुआरी कुल करे के पड़े। अरे सासू अम्मा, आजकल ई कुल काम कहाँ बहुरिये करत हैं? पढ़ी लिखी बीए पास है, हम गोरुआरी बछुआरी करबे मम्मी जी? ए अम्मा, तू काहे इतना टेंशन लेत हो, गुस्सात काहे हो, हैं? अपन दिमाग शांत रखा, उ करे। ऐसन छानबीन करत हो जैसे स्टैम्प पेपर पे पूरा लिखवाए पढ़वाए लेबू। आजकल के लड़किन के जनबे करत हो, जौन पढ़ी लिखी रहत हिन, उन्हन नाहीं चाहतिन कि हम चली गोरुआरी बछुआरी खेती बाड़ी करी। बात गोरू बछरू, गोरू बछरू बेचाए जाही, न रखा जाए। का है न बहिन जी, गोरू बछरू तो हमहू राखे हैं, लेकिन कुल गोरुआरी बछुआरी हमार ये बड़की बिटिया करत है। जब से कॉलेज वॉलेज पढ़े लगिन छोटकी बिटिया, एमए बीए कर लिहिन, कुछ कामे धंधा नाहीं करतिन। तू ऐसे हमार बड़की बिटिया गोरुआरी बछुआरी, खेती बाड़ी, निर्वही गोड़वही, खाना पीना, कपड़ा लत्ता कुल इहे करत हिन। बहिन जी, हम कुछ छुपावत नहीं है, सारी सच्चाई आपसे बताई देते हैं। हमार छोटकी बिटिया शुरू से कुछ काम धंधा नहीं करते, एक फरा फूल नहीं छुअत। आपके लड़का हमार लड़की एक दूसरे से प्रेम करत हन, लव मैरिज शादी करे चाहत हन, तब जाना पहचाना रिश्ता हो गया तो हम कहे बताई दे, का छुपाई। अरे सासू अम्मा जी, हम तो जानित है अपने सीमा के। बहन जी, हम रिश्ता पक्का समझी? अम्मा, हाँ कर देना। रिश्ता पक्का तो हम समझबे करब बहन जी, लेकिन हमें दहेज में कुछ चाही। हाँ हाँ बहन जी, जौन कहबू तवन देब, गाड़ी घोड़ा के भी इंतजाम कर देब। सासू अम्मा, आप टेंशन काहे लेत हैं? हमार पापा कमात हैं बम्बई, गाड़ी कही तवन गाड़ी दिया जाए, खाली आप नाम तो बोलें। हमार सीमा बहुत तेज है। बहन जी, हमें गाड़ी घोड़ा कुछ न चाहे, चीज सामान कुछ न चाहे तोहार। तोहार बड़की बिटिया चाहे दहेज में। अरे बड़की बिटिया का अपन पतोह बनावे चाहित है। तो छोटकी बिटिया के हमरे घर में भेजबू, तो अपने बड़की बिटिया के हमरे घर में भेजे। एक लड़किया के साथे अपने दोनों बिटिया बियाह करे के मंजूर है, तो बोला। अरे अम्मा, ई ते का कहत है? कौन हम गलत कहत है? ठीक है कहत है। ना हमें ई छोटकी बिटिया पसंद नाई बा। सहूर गुण ढंग बटवन किया, ना एक पैसा का काम धंधा जाने करे। तो गांव देहात के है तो हमें करवैया पतोह चाहे कि हमार घर दुआर, खेती बाड़ी, गोरुआरी, बछुआरी कुल संभारे। बीए पास लइके हम का चाटब? घर दुआर संभार पावे? हमें तोहार बड़की लड़की पसंद है। अगर तोहें पसंद होए भाई तो दोनों लड़की के अपने करे, और ना करे को तो अपने बड़की बिटिया के हमरे लड़का के साथे बियाह कर दे। देखा, हमें ई रिश्ते से कोनो दिक्कत नाई बा। हमरे बहन के साथे बियाह हमरो करे चाहत हो तो हम ई शादी के लिए तैयार है। का कहत हो बिटिया, सोच समझ ले एक बार। मम्मी, हमके कोनो दिक्कत नहीं बा। देखा, तुम्हें कोनो टेंशन लेके जरूरत नहीं बा, ठीक है? बस खाली बियाह तो होई दे, बहनिया हमरे घर में नौकरानी की तरह काम करी और हम दोनों जने ऐश करके रहा जाए। हाँ, जैसे हियाँ नौकरानी बनी रहत है। तब ठीक बा, बेटवा तोहे मंजूर बा ई रिश्ता? हाँ अम्मा, हमके मंजूर बा, दोनों जनी के साथे हम शादी करे भी राजी है। तब बहिनी, अब रिश्ता फाइनल ही समझे। चला तो एक बिटिया फैशन वाली और एक है कम से कम घर वाली तो बनी, तो काम धंधा करे, हमरे साथे रहे, हमार सेवा पानी करे, दुआर खेती बाड़ी, गोरुआरी बछुआरी संभारे। ठीक बा बहिनी, जब दोनों बहिनी राजी हैं तो हमें कौन दिक्कत बा? तो कह देबे बियाह, छुट्टी पाए जाबे एक ही बार में। अगर मोटकना हमरे बहिनी के साथे करे होतिन बियाह, तो ई नौबत ही नहीं आवत कि दू दू बिटिया एक ही घरे में लियावे। हाँ बहिनी, उ तो हइये हो। अबे देखा ते आगे कितना महाभारत होत है, दोनों बहिन एक ही घरे में आई हैं। आई का करे के बहिनी हमसे तोहसे, दूसरे के बहुत ठट्ठा उड़ावत रहीन और कैलहीन अपने। फुसुरे फुसुर करत जाबू कि परछन करवाबू हमरे बेटवा पतोहन के? हाँ, जब तक हमें पतोह नाई देहन, नाई देहन, और देहन तो छप्पर फाड़ के देहन, दू दू पतोह। ना मोहल्ला आस पड़ोस वाले सब जर बुतानिन देख के दू दू पतोहन के। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली सासू सुहागिन, परछन को निकली सासू सुहागिन, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। आज हम बहुत खुश बाही। एक पतोह हमरे बेटवा के मन के आई बा है, एक पतोह हमरे मन के आई बा है। हमें हमरे बेटवा खुशी पूरा होई गे और हमरो पूरा होई गे। जेके जवन बात बनावे को टोला मोहल्ला में बनावे, ओसे ओसे नाय मतलब बा, सब जरा ही सुलगे हुए। दू दू पतोह आई गई हैं। करे क्यों कौनो बात बोले बड़की जीजी, क्यों पागल कुकुर काटे वो का झूठे बक्के। चला बेटवा चला, अब अपने दोनों दुलहिनिन के लेके घरे में आवा। चला अच्छा, दोनों जनी अंदर चलत जा। देखी आज हमारे दोनों पतोहिए का का बनाए हैं। ले सासू अम्मा, तोरे लिए खाना बनाए के लिए आए, खीर, पूड़ी, सब्जी, गुलाब जामुन, बुनिया। एके कहा था संस्कारी पतोह। ओ ना उठी तोरे छोटकी बहनियो। अरे सासू अम्मा, जब वो मायके में काम नाई करत रहीन हमरे, इन करत रहे शुरू से, वो सुबह उठ के ससुरे में का करी हैं? यही से बिटिया, यही से हम पसंद के है तोहके। जाए भाड़ में यहाँ, असली पतोह तो है ही हमार हो। ए बिटिया, नहाए धोए के तैयार तो होई गयो, सुंदर लागत हो, लेकिन मांग में सिंदूर डालब भूल गयो, सिंदूर लगाई लेवा करे। ठीक बा सासू मम्मी, अब भगवान हमार सुन लेहन, भगवान छप्पर फाड़ के हमके दू दू पतोह दे देहन, हमरे बेटवा के मन के, एक हमरे मन के। घर दुआर संभारी हमरे मन के हमार पतोह। गुड मॉर्निंग सासू मम्मी जी। गुड मॉर्निंग के नानी, तहार बड़की बहनिया सब रहे उठ के नहाए धोए के खाना पीना काम धंधा करे। अब वहीं सोए के उठू हो? अरे हम तो तोरे साथे अपने बेटवा बियाहे नहीं करे चाहत रहे, लेकिन हमार बेटवा रोई गाय के हमके मजबूर कर देस। अपन जान परान देवे के धमकी हमें दे देस, तब जाए के है। मजाल हम तोसे अपने बेटवा बियाह कराइत? हो सासू अम्मा, ऐसे कैसे न बियाह कर तू? तहार बेटवा हमसे प्रेम करथन, हमरे ऊपर लट्टू भए हन। यही बात हमरे बहनिया जौन बियाह करे हन, इनकरे कमरा में तो तहार बेटवा झांके तक नहीं गए हन। ये तो नौकरानी बन के आई हन, असली रानी महारानी तोरे बेटवा के तो हमहिन है। ए पतोहिया, ते भले के अपने नजरन में रानी महारानी बनी रहो, लेकिन हमरे नजरन में ये हमार पतोहिया रानी महारानी है। अरे सासू अम्मा, लड़ाई ना करे। सासू मम्मी, आज तो हमके जौन बोले के रहा बोल लियो, हम सुन लिया, लेकिन आगे कुछ बोले के कोशिश मत करिए हमें। बहनिया, हमके खाना निकाल दे, हम खाई ले। खाओ सीमा, चला। सरदार पतोहिया, एका काम करे कोनो जरूरत नहीं बा। अपने हाथे गोड़े करें और खाएं। तोहार और ओकर दोनों जनी बराबरी दर्जा बा यहाँ घर में। अपने नैहरे में भले के नौकरानी रहो, लेकिन यहाँ घर में अपने बहनी के नौकरगिरी करे की जरूरत नहीं बा है। हमरे घर में दोनों जनी के एक समान हो। ए सासू मम्मी जी, ये तो हमार बचपने से आदत पड़ी है। काहे इतना टेंशन लेथिन, हम सबके कह के खियाए देब। आपके पता नहीं बा कि आप हमार कितना हेल्प करें। ये बड़ी हेल्प करें, हम समझे नहीं मतलब। अरे सासू अम्मा, कुछ नहीं, मतलब ये कि आप हमके अपन पतोह बनाए के अपने घर में ले आए। ए पतोहिया, तई तो लाखों में एक है हमार। हमार सास जौन हमके नौलखा हार सौंपे रही, आज हम तोके सौंपत है, जौन हमें इतना बढ़िया खाना बनाए के खवाओ पहले दिन। के नानी के देव ठेंगा, जौन छछुंदर अस मुंह बनाए खड़ी हैं। ये हमरे बेटवा के पटावई, हमें पटावे के जरूरत नहीं बा। इन काल बियाह हुआ और आज जींस टॉप पहने खड़ी हैं, तो पैसा का अकिल सहूर नहीं बा है। ढेर पतोह पतोह करे हो ना सासू मम्मी, एक दिन तो हो समझ में आए, ऐसन पतोह पाए हो। हाँ, तब आए के हमरे गोड़े गिरबो। यही बात जींस टॉप पहने के, तो हम तोरे बेटवा से परमिशन लेके पहने हैं, वैसे नहीं पहने हैं। चला हमरे खातिर मैगी बनाए दे, हम खाए ले। ठीक है, चला। तो ये तोके हम एकदम हजार दाई समझावत ही, काहे ओकर कहत ही मानत है, आय? ना खाए जाए आपन सब्जी पूड़ी खीर, हमें जौन गुलाब जामुन दे, तहूँ जाए खाए ले, आपन बनाई ही खाई हुई। तोके ऐसे मरे दे, थोबड़े देख के हमें सख्त नफरत बा। नहीं का देख के हमार बेटवा के ऊपर लट्टू होई गए, लोभ ही गए। अरे सासू मम्मी, हम है इतनी सुंदर मुंदर, तो बेटवा तोहार लट्टू होबे करे। चला, कोनो बात नहीं, हमें आपन मूड थोड़ी न खराब करे के बा। हम अपने आदमी के साथे आराम से रही, मौज मस्ती से। काम करे खातिर तो हमार बहिनिया आएगा। अरे सीमा, कहाँ रहू यार? कब से हम तोहे ढूंढत रहे। अरे कतौ ना रहे यार, बस उहे बहरवा हम खड़ी रहे। और यार तोहार मम्मी कितना बोलत हिन, पक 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 हमेशा मुर्गियन नहीं करत रहत हिन। जब देखे तब उहे हमरे बहिनिया के तारीफ करा करत हिन। ए, छोड़ा यार उनकर बात, तू हमके चला खाना निकाल दे, हम खाई ले, भूख लाग बा। खाना का? अब तो तोरे दू दू मेहरिया हईन, जा नहीं निकलवाए खाई ले ना। हम ना तो उनसे खाना मांगब, ना एक गिलास पानी मांगब। तोसे प्यार करी तो बस खाली तोही हमार बीबी हो। तो अम्मा के शर्त पे उनसे करे के पड़ा हमें बियाह। अरे हमरे पति परमेश्वर हमके अच्छी तरह पता बा। ऐसे भी बहिनिया तोहे कहाँ पूछे वाली बा, उ तो खाली सास के सेवा में लपटी हैं। ऐसा लागत है जैसे सास के सेवा करे आई हैं, नौकरानी बन के। हाँ, हमें का करे, हमें तो फायदा ही बा है। अच्छा तू चला भीतरी बैठे, हम कमरा में लेके आते खाना निकाल के। आज तो बहिनिया रखे बा है। ठीक बा है। अरे भैया खाना निकाल ले आए, हम दोनों जने खाए ले। ठीक है करे पतोहिया, जौन ते सलवार सूट पहन ले, जब तोर बहिनिया जींस टॉप पहन सकत है, तो तहू सूट सलवार पहना कर, हमें कोनो दिक्कत नहीं बा। हाँ सासू मम्मी, पतोहिया तोरे तो गुण ढंग सहूर सब कुछ तोरे करे आवत है, तब तो गौनई गावे आवत होए, काके गौनइया सुनाई दे। हाँ सासू मम्मी। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। हो पिया मेहंदी लिया द छोटी ननदी से पिसाई द। पिया मेहंदी लिया द छोटी ननदी से पिसाई द। हम लगाए लेब, ओ हम लगाए लेब कांटा और कील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी, हो पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। सही में रे पतोहिया, दिल हमार ते खुश कर दे। हम तोरे ऊपर एकदम फिदा हो गए, फिदा। ते टेंशन जिन लेहे पतोहिया, एक न एक दिन हमार बेटवा देखे तोके अपनाए के रहे। हाँ, जहाँ उ छछुनरी कौनो काम धंधा न करे ओकर, देख ले, ओके छोड़ें दे। ठीक अपनाए, मान सम्मान तोहरे करे। सासू अम्मा अपनावे चाहे ना अपनावे, हमें उनका जरूरते नाई। का कहू दुलहिन, जरूरते नाई उनका? अरे ऐसे कैसे नाई जरूरत बा? बिना मनसवा कैसे जिंदगी तू गुजार लेबू, हैं? अरे सासू अम्मा, हमारा ऐसन कुछ कहे मतलब नाई रहा। हमार मतलब रहा कि जब उनका मन करे तब आपन अपनइहीं या ना अपनइहीं, के कौनो जल्दबाजी नहीं न। उहे हम सोचा कि पतोहिया ऐसन काहे कहा था। दुलहिन जा, जाके तू आराम कर ले, खाना वाना खाई ले। ठीक बा सासू मम्मी, तनी जाते भीतर आराम करबे। जाए खाए पी ले, आराम कर। ठीक बा सासू मम्मी। चली गई सासू अम्मा भीतर, आई तनी फोन करी उनके लगे तो देखी का करथन। हेलो। हाँ डार्लिंग, और बतावा का हाल चाल बा? सब ठीक ठाक है? टेंशन मत ला, हम जल्दी ले आउब तोहका। अरे यार आवा, हमें जल्दी लिया चला, कितना बड़ा हम ड्रामा रचे तोरे खातिर, बियाह तक कर लिया। अब तो ले जा हमें कम से कम यहाँ से। टेंशन मत ले यार। अच्छा हे सुना, अपनी नहरिया पुआ आवा ससुरे से, वही मिला जाए, कोनो न कोनो प्लान बनाए के निकल लिया जाए बम्बई। हाँ यार, कोनो न कोनो प्लान बना, हमके ले चला। हमार सास जवन है ना, हमरे ऊपर बहुत विश्वास करत हैं। कोनो तरह बहाना लगाए के हमके यहाँ से निकले के पड़े। अच्छा ठीक हो, काल निकला हुआँ से, कुछ लिहू हूँ मत, ऐसे छुच्छे निकला, थोड़ा बहुत जौन पैसा वैसा हो तोरे लगे ओके ले लिहू, हम पैसा कौड़ी ले लेते, किराया भाड़ा हो जाए, बस निकल जावा जाए। अच्छा चला ठीक बा, हम फोन रखा थे, वहाँ केहू सुन ले, अबे हमार बहनिया नाहीं जानत ई बात। चला प्लानिंग बनाए ले, भोरे में 4 बजे निकल ले, वह समय हमार सासू अम्मा सोई रहा थी। सासू अम्मा तो फुल एकदम मूड में बाहिन हमें पतोह बनाए में। लेकिन हम सही में पतोह बने खातिर थोड़ी न बियाह करे हैं। सास बेचारा का पता, लेकिन जात जात हम एक संदेश जरूर सासू अम्मा के दे जाबे। ए बहिनी, अब खाना पीना खाए ले, भूख लगा बहुत जोर से। चला एक भर हार और ये आयरन अपने पतोहिया के दे दे, जवन दिन भर बेचारी काम धंधा करत है, हमार सेवा करत है, वही अपने पतोहिया के देब, ओके थुथुनैया के ना देब। पतोहिया रे, ए पतोहिया। आई जात गऊ, हम दोनों जनी के नहीं बुलावा है, हम तो अपने संस्कारी पतोहिया खाली बुलावा है। तोहई खाली बुलाइन है। सब कुछ तो हमार हथियाइ लू, हमार सास हथियाइ लू, हमार मनसवा हथियाइ लू, घर दुआर ससुराल हमार सब कुछ अगवाइ लू। ए बहनियो, इधर सुना, देखा ज्यादा टेंशन मत ले, अबहीं सासू अम्मा हमें दे देही, हम तोहे दे देबे। यहाँ से जाए वाली है, क्यों बताओ जिन। अरे वाह, हमरे मनसवा के छोड़ के चली जाऊ, तब तक हमार मनसवा जिंदगी भर हमरे साथे रहे। तब से अबहिने कहाँ तोहार मनसवा हम अगुआएन हैं? जब से बियाह भवा, आज तक कबो हम तोरे मनसवा का अगुआए हैं? तो बातो चीत तक नहीं करी। का तो नन दुनो ही खुसुर फुसुर लगाए है। ए पतोहिया, ए हमार सलवार सूट वाली पतोहिया, तनी इधर यहाँ आओ तो। ले ला बूढ़ा मजा जितना लेवे के होई, पता चल जाए काल। पतोहिया, सोने का हार और झाली, तो हमार कितना सेवा पानी करत है, बनाई खवावत है, हमार घर दुआर देखत है, ई खातिर हम तोहे देत है, ले। थुथुनैया के ना देबै हम। ए मम्मी, का फर्क पड़त है? जैसे हमें देत हो, वैसे छोटकी के दे दे। दोनों जनी तो एक्के घर में रहित है। तो आवे जाए के हो तो दोनों जनी मिलजुल के पहिन लेवा करब। का कितना बड़ा त्याग करत अपने बहिनी खातिर, कितना समझदार हमार पतोहिया। बहिनी कितना प्रेम करत है। तू थुथुनई, उ तो समझबे नहीं करत। ए, एके ले ले चुप्पे। मनो काल हम घरे से निकल जाबे अपने बॉयफ्रेंड के साथे, उहे मनोज के साथे, जानत हू तो? अच्छा, अब समझे है तू काहे खातिर बियाह करे रहू। घर से निकले खातिर बियाह करे रहू कि तू अम्मा के यहाँ कैद रहत रहू, निकले के पौते नहीं रहू। ऐसे बियाह करके यहाँ से खसक लेबू ना? हाँ, हाँ, वही खातिर हम बियाह करे रहे। और का हमें तोरे मनसवा खातिर शौक नहीं बा। खुदे बॉयफ्रेंड बा है। हम काल भाग के जाबे बम्बई, वहीं शादी कर लेब, ठीक है? से हम बताए देते, सासू अम्मा के बात बताए दी है। कैसे हम बताए दे, हमार बात तो मनबे न करिही। तू हमार कोनो बात माने के तैयार होती? तो ठीक बा, हम लेटर लिख के दे देबे उन्हें, अपन बाद में पढ़ लेही। ए, का दोनों बहिनी खड़ी हो खुसुर फुसुर, खुसुर फुसुर लगाए है? ए, कुछ नहीं सासू अम्मा, हम खाली उनसे कहत रहे कि का तो वहीं धइला, कोनो बात नहीं बा, निराश जिन हुआ, मिलजुल के पहिना जाए। सासू अम्मा जनबे करत हो, छोट बहिन है, माया दया लागत है। ए पतोहिया, ते कितना बड़ा त्याग करे हमरे खातिर, अपने बहिन खातिर, ते कितना ख्याल रखत है सबका। अपने बारे में कबहू नहीं सोचती। लेकिन हमार वादा बा पतोहिया तोसे, हम अपने बेटवा से तोके जरूर मिलाए के रहब। देख लू, एक ना एक दिन जरूर हमार बेटवा तोहरे लगे आए, एक ना एक दिन जरूर बात करे तोसे। ठीक बा सासू अम्मा, अब सोवे के टाइम हो गया बा, अब चला सोवा जाए। पतोहिया जा तू सोवा जा, मन करे तो आवा हमरे लगा सोई जा, नहीं तो अपने कमरा में सोई जा। नहीं सासू अम्मा, आप यहीं सोए, हम जाते अपने कमरा में। बहुत समझदार हमार पतोहिया, बहुत समझदार। सिर्फ भगवानो हमसे बहुत खुश रहत हैं, दू दू पतोह हमरे झोली में डाल देहन। फैशन वाली थोबरैया, एक काम करे वाली, खूब राज करबै ऐसे बैठ के ठाट बाट से। चलिए अब सोई जाए, बहुत रात हो गई बाबा, सबके गुड नाइट। चला, ई डायरी में लिख दे है, जौन कुछ लिखे के रहा, ई धई देत है, सुबेरे सासू अम्मा जब उठी, पढ़ लेही। यहाँ से हम निकली। वाह सासू मम्मी, अब तो हमार सासू मम्मी बने गए रहो। और इतना मदद करे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। लेकिन बहुत लालची निकली न हमार सासू अम्मा, एक पतोहिया के साथ एक पतोहिया फ्री। अपने बहिनी की जिंदगी थोड़ी न बर्बाद करबे। हाँ बहिन, हमरे बहनोई के चाहत है, तो उनके साथ हम कैसे रह सकब? खाली अपने मतलब खातिर उनसे बियाह करे रहे। बाय बाय सासू मम्मी। का या हमरे गोड़वा के रखा बा? कैसन कापी रखा बा? कैसन कापी होई? देखी तो कैसन कापी हो, के लिया के धे देस हमरे गोड़वा के। सासू मम्मी, ला चाय बनाए के लिए आई तोरे खातिर। अरे छोटकी दुल्हनिया, देख तोर बड़की बहनिया का लिखे बे एमा। एमा लिखे बा कि सासू मम्मी हमके माफ करे, हम अपने प्रेमी के साथे जाते बम्बई शादी करे। ये खातिर आपके बेटवा शादी करे रहे, ताकि हम बाहरे आए के घर से निकाल सकी। भाग गई बहनिया तो। अरे मोरे दादा, अब का हो दादा? के तो इतना विश्वास रहा तोरे बहनिया के ऊपर। का करे से, का कह के गई चौपट कह के कुल। माने जवन ई बियाह करे से ई कुल धोखा रहा। सासू मम्मी, अच्छा चला सुबह हो गया, चाय पिया, उनके बारे में ज्यादा मत सोचा। पहले से प्लानिंग रही, जब कहो कि हमें बड़की लड़की पसंद बा है और छोटकइयो आवे हमरे घरे में, तो मौका पाए गई, प्लानिंग बनाई ली, घरे से निकले के मिल गया उन्हें बहाना कि वो और से प्यार करत रही। और का जानू तू, बड़ी सीधी सादी बहू। हमारी तो हम बीच बीच में आपसे कहत रहे कि अबे पछताबू, सीधी सादी नाई बहू। अच्छा, तबे कबो कबो बीच बीच में ऐसन कुछ बात बोल देत रही, तो हम चौंक जात रहे। और वो दिन अबे ऐसे कहत रही कि हमें कोनो पति की जरूरत नहीं ना, तोरे बेटवा कोनो जरूरत नहीं ना। हाँ तो सासू अम्मा का मतलब है यही रहा है। सुबह सुबह चाय पिया, अब से हम ही तोहार पतोहिया है सासू अम्मा। चाहे हम नीक होई चाहे बेकार होई, भले हम लव मैरिज करे हैं, लेकिन हम दिल के बुरी नहीं है, हमके एक्सेप्ट करा और चाय पिया। अम्मा, ए अम्मा, चाय पी ले। हाँ जान के रहे कि इनकर बहन कौन कैटेगरी का है। का जानू अम्मा कि दू शादी करे बिना वो कैसे राजी होई गई। वो कहे कि हम बियाह बियाह के लिए राजी है, तबे हमें शंका होइ गा रहा कि कौनो न कौनो बात जरूर बा। धीरे धीरे पता किहा तो पता चला कि उ यहाँ से भागे के प्लान बनाए बा। भाग के गए वहीं बम्बई बियाह शादी करके अपने बॉयफ्रेंड साथे रहे। लेकिन बेटवा, हमार अच्छी बहुरिया रही उहे, हमार कितना सेवा पानी करत रही, हम उही के मानत मोहात रहे। नौलखा हार दे दे, झाली दे दे सोने के। सासू मम्मी, तू टेंशन मत ले, उ कुल हमके दे के गई हैं। चाय पिए अब। ए अम्मा, हम भले के लव मैरिज करे ही, लेकिन सीमा दिल के बुरी नहीं है। भले बोलत हिन ज्यादा, टिपी टिपी करत हिन, चंचल हैं, अबे कॉलेज वॉलेज पास करे हैं, यह मेर के नहीं हैं, ठीक है? हम तो बड़े गच्चर में गिरेन। हम तो भगवान से यही कही कि हमके दू दू पतोह दे देन, छप्पर फाड़ देन हमरे घरे में। अरे बेटवा, अब टोला मोहल्ला वाले सुनही त का कही? ऐसे भी सासू अम्मा तोरे साथे ऐसे होई चाहे, बहुत ललचही बाहू, एक पतोह के साथे एक पतोह फ्री मांग लिहू। हमार हमके सीमा मिल गई, भाड़ में जाए के। ए, घरो भरो सबका मिली भगत रही, खाली हमके बेवकूफ बनावा गए। हम गच्चम गिरबई के है, यही नाते कहा बा, ज्यादा लालच बुरी बला। हाँ सासू मम्मी।